कहो प्रधान, ई सड़के के पनिया मने तू पीबो कि तोहरे चेला चपाटा पीहैं, ई हमें स्पष्ट बताई दियो। और तुहें पिए के होए तब बताओ, बाल्टी लोटा गिलासा चखनी चखना लेके आई और तुहें यहीं पियाई। और तोहरे चेला चपाटा के पिए के होए तो उहो बताओ, वन्हा सार का रगड़ के यहीं लेके आए, वन्हे पियाई। काहे भरा है ई हमरे घर के सामने, बताओ एका। एका हमें तू स्पष्ट कहि दो, ई काहे हमरे घर के सामने भरा है? तू रोज यही कई डड़ियात हो, मने तोहार अखिया फूटि गा है कि रतौधी होइ गा है, दिनौधी होइ गा है तोहरे, कि पनिया तोहरे नाई दिखात, गड़ावा तोहरे सड़किया में कि नाई दिखात, बताओ। रोजे यही कई डड़ियात हो, इहो नाई नाई डड़ियात हो, डेली के इहे काम हो तोहार, आवत जात हो, लेकिन तोहरे ई दिखात नाई, तोहार अखिया फूटि गा है का? कहो बनवारी, तू बौराए उराए तो नाई गा हो यार, मने उमरिया ढले के सथवा तोहार दिमकौ ढलि गा है का हो? मने तोहरे बिल्कुल नाई अक्किल है कि कैसे काऊ बोले के चाही, काऊ नाई बोले के चाही। मने हम प्रधान होई प्रधान, यक्का ही दाई ठोकब वही लगे उच्छिन्न होइ जाबो घर घरा तोहरे। यही मारे कही त तमीज से बोल्यो। 3 साल के दिन वराई गए तुमसे तमीज से बात करत करत, हाथ जोड़ी, गोड़ जोड़ी, कुल जोड़त जोड़त थकी गए बाटी, चिरौरी करत करत थकी गए बाटी, तब आज जाई के तुमसे ई मेर बात कर पाई था, समझेउ कि नाई? गएन तहसीलियो पे दरखास्त दई आएन, लेकिन जब तोहरे नाई अकिलिया पुरवत बाय, जब हम कुल ओर से मजबूर होइ गएन, तब जाई के तुमसे ई मेर बात करी थई, जान लियो। और रही बात प्रधानी का, तो जौने प्रधानी अब तू इतना रौब जतावत हो ना, ई तुहें वरासत में नाई मिली रही, ई सब हमरे लोग तुहें वोट दई के जिताए रहेन, समझेउ कि नाई? और अपने सुविधा सहूलियत खातिर तुहें हम प्रधान बनाए रहेन, नौटंकी ना झारियो तनिको हमरे सामने प्रधान। और हाँ, जब तू अपन उड़न खटोला लइके जात हो ना, तो ई जौन नाली के पानी है, ई छटक के हमरे घर में परत है। एक बात बताई दी था प्रधान, अगर अगले 48 घंटा में पानी यहाँ से नाई डड़िया ना, तो ई तुहीं का रगड़ रगड़ पियाइब, जान लिहो, चाहे ओकरे खातिर सारे हमार कत्ल होइ जाए। प्रधान भैया, एक दाईं खाली इशारा भर कइ दियो, अब्बे सारे कहीं कहीं चढ़ी बैठी, अब्बे एकर कुल बोलती बंद होइ जाए। भैया, एक दाईं तू खाली इशारा भर कइ दियो प्रधान भैया। अरे नाही यार, चुपाई मारे रहो, चुप्पे जहाँ खड़ा हो वहीं खड़ा रहो। ई पूरा हरिजन हुए और हरिजन के गाँव हुए, पूरा वोट यही खाते में बाय। हमें जौन मेर बतुआई थे वही मेर बतुआई थे, चुप्पे मार के खड़ा रहो तू। जब बल प्रयोग के बात आई तो हम तुहें बुलाई लेब। मेहररुअन यस वहीं का अब से खुसुर फुसुर करे हो, जवन बोले को मुँह पे बोलो। और गर्मी आवत है, अब मच्छर इनमें भनभनाए लगी हैं और मच्छर पूरा गाँव के कटे हैं, यका तोहरे समझ में नाई आवत है? यका नाली का यही लागे दिन और तिथि पूरा एकदम अलर्ट होए के चाही, समझेउ कि नाई? देखो बनवारी, तोहरे तौआने कुल काम नाई हो पाई। जब बजट आई तब एकर काम हो पाई। हम उखुड़ी गन्ना बेच के आपन ई कुल नाई कइ पाई, समझेउ कि नाई? कवन बजट तोहार 3 साल से बाझा है हो प्रधान, जवन डड़ियात नाई है, तनिका हमहू के बताओ भैया। जैसे ना पास हुए तो ओका लई चली कहूँ पार्लियामेंट संसद में ओका पास कराई। जैसे अब बजट के हिसाब से पैसा आवत है कि काम के हिसाब से पैसा आवत है? काहे तू गाँव भरे के एकदम बुड़बक बनाए हो? हाँ हो प्रधान, अब जैसे ओकरे घर के सामने पूरा जब पानी बरसत है, पूरा एकदम नाली अस भरि जात है, नदी अस भरि जात है, और मने पूरा कचड़ा ही कचड़ा होइ जात है। देखत हो एकदम पूरा कचड़ा भय बा। अब जैसे गाँव का मुखिया हुए, प्रधान हुए, तो तुहसे नाई कही तो कैसे कही? अब जैसे जेका पैदर पैदर जाए के रहत होई, ओकरे लिए तो बड़ी तकलीफ होइ जात होई। अब तुहें कहो, तू अपने स्कॉर्पियो में बैठत हो, भन्न से निकर जात हो, एकदम टायरा धोवत धोवत छर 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 छर। कहो पेलई काका, तुहू नाई देखत बाट्यो। मने हम 12 बीघा उखुड़ी बेच के आपन और पूरा गाँव का विकास कइ देहन, ऊ तो केहू के नाई देखात बाय। जैसा प्रधानी वरधानी बहुत झंझट के काम है, वही में हरदम बाझा रहो चौबीसों घंटा तीसों दिन, पूरा वही में मति भरम भय रहो, एकदम से जूझे के परत है बाऊ, वही में समझो ई कुल बात के। अब यही कुल चक्कर में नाई ध्यान दे पाए हुए, वो सरकारी बजट में पैसो नाई आए हुई, पैसवे नाई आवत है, ऐसा तो कैसे कुल काम हुए? तो जल्दिए होइ जाई, ओकर कुल का टेंशन ना लियो भैया। कहो प्रधान, जब प्रधनिया इतना झंझटवे काम रहा, तो काहे यही खत्ती जूझ मरा रहो नास बनाई के? पूरा धन दौलत आपन यहीं पे लुटाई दिहो यार, पूरा सत्यानाश कर डारियो, कवन कवन करम नाई कर डारियो नास बनाई के तू। अब हियाँ नाटक ना बतुआ, हमें तिथि बताओ, डेट बताओ, कौने दिन ई तुहार कार्य होई। जब प्रधान भैया तोहरे सबके बताई देहिन कि काम होइ जाई, तब काहे तोहरे सब पीछे परि गा हो एकदम से? सरकारी काम के कोनो डेट वेट नाई हो, समझो कि नाई? जब सरकारी बजट में पैसा आई जाई, टाइम रही तो बन जाई। अब हमरे सबके कहूँ जाए के बाय, मीटिंग बाय, अब जाए दो हमरे लोग के। हे ढेलई, चुप्पे ठाड़ रहो, यक्को जबान तू बोलेउ भर ना, समझेउ कि नाई? नाई तो अब उ झापड़ मारब कि यहीं मिर्गी आई जाई तोहरे। तू चाटो प्रधान के, तू चमचागिरी करो प्रधान के, हम नाई कह पाइब। हम यह गाँव का नागरिक होई, हमें कुल सहूलियत चाही, जौन यह गाँव का हरिया का आम नागरिक का मिले के चाही, समझेउ? यह गाँव का हम आम नागरिक होई। अरे यार बनवारी, तू कवन खर खाई लिहे हो यार? मने उ हमार चेला हुए, जब हम नाई रही थे तो पूरा गाँव के डीलिंग के काम पूरा उहे करत है। मने तू कवन मेर बतुआत हो यार ओसे? ए, वका काहे मारे पीटे के बात करत हो यार? अरे तो वही कौने हैसियत से बोलत हैं भाई? उन्हें के अधिकार दिहिस दुइ जने के बीचे में बोला? जैसे कहित है तू प्रधान हो, ये आम नागरिक हुए, वह तोहरे चेला चपाती हुए कहत हो अपने। तो जैसे अब तोहरे दुइ जने जब बात करत हो, एक आम नागरिक एक प्रधान से अपने बात करत है, तो वही के हुए बीच में टोके वाले? मने ये वोट दइ के तोहें चुने हैं कि वन्हें चुने हैं, वह जौन पिटिर पिटिर बीच में बोलत है? तब मने वह लतियाए नहीं जइहैं, तब का मने पूजी जइहैं? हाँ, तब का बोलबे काहे नहीं? वह हमरे हुए दयू प्रधान, करबे हम उनके गुणगान, समझेउ कि नहीं? उनके तरफ से हम नहीं बोलब तो के बोली? और हम्मे बेफालतू में तोहरे सब गेर में ना लियो, हम्मे हल्का फुल्का आदमी समझक गलती ना किहो तोहरे लोग, समझेउ कि नहीं? तोहरे दयू हुए तो जाओ दुकानी से अगरबत्ती कपूर ले लियो, जाई के आपन वहीं दवा दारू करो, दुआ जौन करे को करो। हियाँ नौटंकी ना किहो, नाहीं तो अब्बे तुहें ही मार के और तोहार अब्बे कुल कचूमर निकाल देब, समझेउ कि नाहीं? हियाँ तू नौटंकी ना बात किहो। अरे नाहीं बनवारी भैया, तू बात के समझो तो बात के पूरा समझत नाहीं हो। हर एक गाँव मा इनके निहायत रहत हैं, एक एक ठू, दो दो तीन तीन ठू हर एक गाँव में इनके निहायत रहत हैं भैया, तू बात के समझो। वह चौबीसों घंटा तीसों दिन प्रधान के आगे पीछे रहत हैं। जब तक प्रधान चलत है तब तक वह उनके आगे पीछे दौड़ लगावा करत है। और ओकर यक्का एक कारण है, जैसे अब प्रधान के आगे पीछे लाग रही हैं तो कहूँ चाय पाई गए, कहूँ बीड़ी पाई गए, कहूँ पान गुटखा पाई गए, यही कुल के नाते लाग रहत है। कौनो काम बाझत है तो तुरंत उनका काम चट्ट से पट्ट होइ जात है। अब भैया हर एक गाँव में दुइ तीन जने इनके डेलाई निहायत रहत हैं। और कुल तो कुल सझवो को जब सब्जी लिए प्रधान जात हैं तो वनहु पीछे पीछे ये चल दियत हैं, वही में इनहु 10-20 रुपया के सब्जी ले लियत हैं। जब इनके चूल्हा चौकी प्रधान के वश से चलत है, तब मने इनके दयू प्रधान ना हुइहैं बाबू, तो हमरे सब हुआ अब। यन्हे ना बोलो भैया, जैसे यसो के प्रधानी में ये हैं प्रधान, तो इनके पीछे आगे पीछे लौ लपटियान है। अब जैसे अगले प्रधानी में दूसर के होई, तो उनके पीछे ये पड़ जइहैं, तो इनका में कौनो गलती नाहीं है। जैसे ये बहुत निष्ठावान मनई है, इनका हर एक प्रधान के आवत का निष्ठा इनका बदलत रहत है, तो यन्हे ना बोलो भैया, एकदम गऊ मनई है। ये चाहे जौन मनई हो, ये हमरे कमो बीचों पिटिर पिटिर ना बोले, नाहीं तो अब यक्का फाइट यन्हे मारा, यहीं इनके मिर्गी आई जाई। तो यार बनवारी गजब का मनई हो, जैसे तू जौने कमवा खत्ती प्रधान के रोके हो, तू अब्बे ध्यान दियो, काहे तू ध्यान से भटकत हो मुद्दा से यार? जवन कमवा खत्ती रोके हो, अब्बे ध्यान दियो, ओका कुल छोड़ो वन्ना है। हाँ तो प्रधान जी, एका स्पष्ट करो भाई, रोड कब झुराई, ई पानी वानी है कब भरम बंद होई, एका स्पष्ट करो, डेट दो एक ठू, एका आपन क्लियर करो तब बताई। वसे पहिले जब तक तू डेट बताए नाहीं देबो, तिथि एकदम एकर निर्धारित नाहीं कइ देबो, यहाँ से तुहें घुसके नाहीं देब, और ओका फाइनल कइ के आ जाए बा प्रधान। हाँ प्रधान, ई बात तो सही है। जैसे जब तू प्रधनिया लड़त रहे हो, चाहे जे सभे भुलाई गए हुए, लेकिन हम्मे याद है, तू अपने भाषण में ई कहे रहे हो, और वका कुल तू छोड़ो, एक ठो परचो निकलवाए रहे हो, जेमे साफ साफ लिखा रहा, पूरे गांव का एक एक मनई के बंटवाए रहे हो, जेमे साफ साफ लिखा रहा कि हर गांव में हर सड़क के किनारे पक्की नाली होगी, पक्की सड़क होगी, खड़ंजा का निर्माण कराएंगे, चकमार्ग का निर्माण कराएंगे, बुजुर्गों को वृद्धा पेंशन दिलवाएंगे, विधवाओं को विधवा पेंशन दिलवाएंगे, जिनके पास आवास नहीं है, आवास दिलवाएंगे, और सारा सरकारी काम बिना किसी घूस घफास के निशुल्क करवाएंगे। तो हमार कहे का अर्थ इहे है, जवन तू परचवा छपवाए के निकाल के गौवा भरे में एक एक मनई के बांटे रहे हो, तो उ परचवा जौन लिखे रहे हो का भुलाई गयो कि परचवा बत्ती बना के अंदर डाल लिहो? जैसे जो तोहरे ना याद हुए कि तू काव लिखवाए रहे हो, तो ओकर टेंशन ना लियो, ओकर परचवा हम अबहिन संभाल के धरे बाटी, तू कहो तो अब्बे गनाई दी पूरा हम काव काव लिखवाए रहे हो। अरे चिरौजी काका, जनते हो, उ कुल इलेक्शन का टाइम रहत है, तब माहौल बनावे खातिर वतना छपवाए उपवाए दीत है। और वह कुल पर्चा का इतना ज्यादा जोर वोर ना दियो, जवन कमवा समनवा आवत है, वका तो हम करौते हई। तू तो यार एकदम से पीछे पड़ गया हो, यह एक काम बच गए बारे, इहो करवाई देब, काहे परेशान होत हो मते? अरे गजब के बात किहो प्रधान, मने तू कौनो मर्द के मेहरारू हो कि हम तोहरे पीछे पड़ जा? अब अगर होबो करबो तो चिरौजी लाल यही कैरेक्टर का मनई नाई है कि तोहरे पीछे पड़ जइहैं। काम कई के दियो जौन बाझा है, ओकरे अलावा हमें कुछ नहीं चाहिए भैया। हाँ हो प्रधान, एका क्लियर कइ दियो, नाहीं तो हमरे बिरादरी में 60 घर हैं, यक्का वोट तुहें दिए नाहीं देब, तोहार बोहनी नाहीं होए देब, एका तू कान खोल के सुन लियो, समझियो कि नाहीं प्रधान? हिंगना ते का कहित बाय, एका तुरंत क्लियर करो मामला, नाहीं तो फिर तू पछताए तोहरे नाहीं वराई, समझ जाओ। ठीक है बनवारी, जब तू यतना पीछे पड़ गा हो तो अब यका काम हम निपकाई छोड़ब। अब्बे ग्राम सभा के लगे फोन लगाई थे, उनसे मिली थे, और अब्बे ई काम तोहार हम फाइनल कराई दी थे, तू परेशान ना हो। या बिहान में काम शुरू हो जाई, और तू टेंशन तनिको ना लियो, तनिको नाहीं पता चली कि यहाँ कुछ कीचड़ फीचड़ रहा कि पानी भरत रहा कि काव रहा, समझियो कि नाहीं? हाँ, अब ये लाइन पे आयो है तू, अब यह तू सही ढर्रा पकड़े। जब तू ऐसे कमवा कई दियो तो काहे तोहरे केहू पीछे पड़े? अब जाओ, अच्छा जाओ, परियम से आपन काम करो और यका जल्दी से जल्दी काम कराओ, जाओ। खाली यही नाहीं प्रधान, ग्राम सभा में जितना सड़क है, जहाँ जहाँ जलभराव होत है, कुल के मरम्मत सही से कराओ और कहूँ पानी भरे के नाहीं चाही, समझो कि नाहीं? तो जितना जने भैया वीडियो देखत हो, वीडियो बढ़िया लाग हो तो वीडियो का ज्यादा से ज्यादा शेयर करो, अपने प्रधान के लगे भेजो, जे जे तोहरे गांव के मुखिया हो ओकरे लगे भेजो, चाहे वार्ड मेंबर हुए, चाहे नगर अध्यक्ष हुए, चाहे जिला पंचायत अध्यक्ष हुए, चाहे जे हुए, तोहरे गांव के मुखिया हो तो उनके लगे का भेजो वीडियो, और सबके लगे अपने ग्राम सभा में सबके लगे भेजो, तो उन्हें सभी जागरूक होए। और वीडियो बहुत बढ़िया अगर अच्छा बना हुए, अच्छा तोहरे लोग का लाग हुए तो चैनल सब्सक्राइब कर लियो और वीडियो का लाइक कर दियो और कमेंट में जरूर बताओ कि वीडियो कैसन बना है। फेसबुक पे देखत हो तो फेसबुक पे फॉलो कर लियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोग का, ऐसे ही प्यार दुलार बनाए रहो और वीडियो के ज्यादा से ज्यादा दुलार प्यार आपन दिए रहो।